फैमिली दोस्तों, हम आ चुके अपने धाने के खेते। आप सबका अपन धान दिखावत ही, हमार धान कहाँ बाटे, धाने के खेत आप सबको दिखावत ही। आप सब देख सकत हैं भैया, ये है हमार धाने के खेत। अपने धाने के खेते आ चुकी है, नैना हमरे वा खड़ी हैं। ये धाने के खेत है भैया, उनके मम्मी वा आ जाती है, नैना के मम्मी। ओ उधर आ रही है लड़की। तीन लोग निरा रहे हैं, आपको सबको जूम करके दिखा रहे हैं, या देख सकते हैं आप। हाय करा। आप सब देख सकत हैं भैया, वाह, निरावत गया है। एक छोकरी इधर से आ रही है, इधर आप सब देख सकत हैं। अब जूम न करब भैया, अब अपन शकल दिखावत ही हम, ई यही हम। आप सब देख सकत हैं भैया, खेते आ खड़ी है धाने के अपने मेड़े पे। ये या आप सब देख सकत हैं भैया, ये आ चुकी है इधर। गरे भैया पारा मोड़, पारा मोड़ से लौटी आई, धाने के खेते खड़ी आई। हम कहे लाओ कि वीडियो बना ली। हम यहीं वीडियो ख़त्म करते हैं, बाय बाय, अगले पार्ट में फिर मिलते हैं।